साफ सफाई बिल्कुल ओकरे अंदर ना, जानता एकदम फुहर ही है, फुहर। और जानता हो, ओका हम देखे के मन ना किया, हमका ये जान ला। उबियाइ गया हो ओसे? हाँ, ओसे ज्यादा तू हमका अच्छी लागत हो। भट्ठा धरू, यही का होत है? ए, खटत खटत सरवा गांड कट जात बा। सोचत है कतहूँ अगर एक आध करोड़ रुपये गिरे मिल जात ना, पाए जाइत, रोज रोज के झंझट छूट जाती, गरीबी जौन बा। कतहूँ जा 200 रुपये काम करा, 300 करा दिहाड़ी मजदूरी, एकदम दहिया हुई फिर आप। आइए राजा। कौन राजा रे? हाँ? पैंट 20 जगह से फटा बा, हियाँ से, हियाँ से। राजा, खटत खटत गांड कट जात बा। राजा, हम भिखारी है। बोलहु में दिक्कत ही होत बाटे। कुछ याद बा? का याद बा? कुछ ना याद बा। आ याद करा। धाने में खाद छिटे के है। वो तो छिटाई गवा बाटे। तब का? और कुछ याद करा। धनिया बोवे के रहा, भेग रखे बाटी बाल्टी में। अरे तनी दूर तक सोचबा। बम्बई जाए के रहा दर्शन करे। हे भगवान। तो दूरे तक सोचत ही। कुछ है? का हुआ है अब? कुछ ना होई। बर्थडे है आज हमार। तोहार? नाही, गौवा आले के। 40 साल के होइ गई हो, बुढ़ाई गई हो, बर्थडे मनाबू अब? हाँ? अरे आज का और 10-12 लड़के हो दे हो तू बड़वार, तब मनाऊ तू बर्थडे। हाँ, जे 40 साल के हो जाए तू बर्थडे नाही मनाउतई? घर देखत हूँ, गांड छोड़ बर्तन ना मढ़े लटकी बे। वो तो हमेशा ऐसे लटकी रहे। बर्थडे मनाई बा, 1 रुपये जेब में। बर्थडे मनाई है। पानी उनी पूछू? आए? खाना होना? लइके आवत ही, देह तो ऐसे जराई दी है। बर्थडे मनाई, भाग आए सब, दिमाग ना चाटा हमार। यह ससुर दुनिया भर के अड्डे, बर्थडे, एनिवर्सरी, लोहा, लक्कड़, प्लास्टिक। का बताई, खटत खटत गाड़ी पर चाम निकल गया। हे राजा, हला पनिया पी ले, अब जाके का लेते आवा। और जानता है, लाइट अपने हियाँ कट पिट लगाए रहत है, जनरेटर लेता आया। जहिया हमार सहेली कुल आवे ने, खूब नचिही, कट पिट ना होई जहिया रच्चऊ। और कुछ? और गुम्माड़ा उम्माड़ा लेते यार, रच के झूमर उमर जौन रच के लगाए अपने, जब जनरेटर के लाइटिए रहे, जहिया कुल चम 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 चमकई। तोहार सहेली वही ही? हाँ, हमार सहेली वही ही। एक काम करा, अपने सहेलिन के ना, तू मना कइ दे। और भैया ना उनका से हम लिया जाएगा ना, बियर बार में पार्टी दे देब और उनके साथे नाच ओच लेब, ठीक? हम ये अकेले माछी में आ रहे। सुना है काऊ काऊ कहे हैं? देख, हमरे कुछ ना याद बा, हम सब भुला जाए, ठीक? टकला आहू नहीं तो, माई बुढ़ाई गई ना, अबे तक उनकर बर्थडे मनाऊ, हमार कबो मनाया, हाँ? तै कहाँ सुनत रही रे? ये मोटका भैंस के बर्थडे मनाई है। एका सुनते ही रहथिन भाई, एक काम कहि देब करे को कबे त ना सुनिही। के को कॉल आउबा ना, मारे छितरा जाए करे मोहना पे। देखा, कहूँ बर्थडे ना मने, ठीक है? दोनों जने के मुँह वैसे बा, ना देखे लाए, ना ताके लाए, चले बर्थडे मनावे, भाग ऐसे। हम जाते हैं। समझा? हम जाते हैं, अपन काम करो, ठीक है? बस, क्यों ना आए, ठीक, अपन काम कर। होई गेल। वजह से कुल भा। हमरे वजह से होता है। ओ ऐसे खेते में से आए हन, गरमान हन, कब से हम मनावत है। तू आई का और जौन है जहर बोई दहू है। के खबर ला दे। चलिन जाऊँ ऐसे। का बताई, कुल कामे का पारा बाटे करे के, अकेले बाटी है, केहू करवार नाई। जने है केहू समझदार भौजी? जाने। का हुआ है छोटकाऊ? का परेशान हो तू, भैया के ना भेज पाऊ तू? घुरमुसाऊ जब सुने तब ना। लावा हम काटा दे, तू परेशान जिन हो। यह लावा, हंसिया दे। ला काटा, तू ही देखी हमार देखभाल करत है। तोहार सारा काम आज के बाद ना मैं करब, तू कुछ जिन करा करे। आ तोका पता बा, हमार एनिवर्सरी आए, भगवती लूटो के, ओकरे ख्याल ना आइने। आज? हाँ। तोहार सारा खर्चा, केक के पैसा, गुब्बारा के पैसा, सजावट के, डीजे के, बाजा के, सारा ना कुल हम देब, हाँ? तू करबा? हाँ, और अच्छे से तोहार ना एनिवर्सरी हम मनाउब। चला ठीक है। हाँ। तो कब लेके अउबा सामान वामान? अब्बे जाते बाजारे ना। हाँ, जाया अब्बे तो। जाब, सारा चीज जितना होए, ए टू जेड सारा सामान लेके आउब। चला ठीक है। तो कहाँ तोहरे मेहरारू उता है कही के? मेहरारू के बर्थडे है, जनबू न, फुहर है एक नंबर के। मोट कइसे गाड़ा अस बा, जैसे गड़ारी लागत, जानत हू, ढेंगला जौनी ओर ओर चली जाए। का करबे, इतना त खियबो करत हो का भकोस। अरे, कौनो किरिया के नाहीं, एकदम जानत हू, दांत फैंचा बा ओकर, शंख अस पड़का अस मुँह बा, मोट के बा, एकदम गादर भई बे। अरे, जाए दे, जैसे बा तैसे ठीक बाटे, तोहरे संगे बिताओ। का जाए दे, मारे जिंदगी हमार नरक बनाए देस एकदम, जानत हू, हम कौनो और के नाहीं भए ओसे बियाह कइके, इहे जान ले। पहिले तो बहुत खरुआत रहा बियाह बदे, अब चाहे जवन निक बेकार आइ बाटे झेला। साफ सफाई बिल्कुल ओकरे अंदर ना, जानत हू, एकदम फुहर ही है, फुहर। अब जानत हू, ओका हम देखे के मन नाहीं कहत, हमका ये जान ले। उबियाइ गया है ओसे। हाँ, ओसे ज्यादा तू हमका अच्छी लागत हू। भट्ठा धरू, यही का होत है? कुछ ना है, भौजी के लगे ऐसे आए रहे। अरे पूछे रहे तोहार बर्थडे कब है, वही तो हम बतावत रहे। बर्थडवा उनकर अब्बे जल्दी आए, ज्यादा दिन ना आए, 4-5 दिन बाटे। उ तो हम सुनत ही काउ काउ दुनो जने बतियावत हत गया। काउ बहनी सुनत अहू है? बहुत ज्यादा तू अपने मन खोई गए है यार। वही हाल चाल तो लेता ही, का बतियात है? हम सुनत ना यही का तू हाल चाल लेता है? हे माइया, हमार का मन से सवत बोला? हमार मन से तू पागल जान के फंसा ले है ना। कुल पैसे तोहरे पीछे खर्चा करत है, को पैसा हमका का देते तू ना है, 2-4-10 करोड़ खर्चा कइ दिए हैं। हमरे लगे पैसे कहाँ रे? हाँ, अबे कहत रहा माई के एनिवर्सरी मनावे के, और हम कहती बर्थडे मनावे के, तो कहत है पैंट फटा बाटे। ए, देखा, ज्यादा गलगला जिन, बता देती, ये हंसियोला ना कटे, ये रेत ले। पूछा ही आए रहन, पूछा ही आए रहन हमसे। पूछे पर छोड़, मैं उठा, चला जल्दी, चला, चला। कहाँ चली? चला, तोहरे मनसेधू के लगे लिया के चली तब। हाँ, चला, देखित मनसेधू के तो पहन। तोहन कुल है, तोहन कुल है जवान है, जा। हम ना आए, हमका नहीं बोलावत हिन भौजी। बोलाओ, भट्ठा धरो तो का। आवा जल्दी, जल्दी। बोलावत आइन कहो। चल, चल ना, चल। अरे माई हो। हम आई, तू जल्दी, जल्दी आवा। अरे हाँ, चलता ही, चलता ही, तो नाई है, दाग दे, हम क्यों डरा तो रट नाई है। मुंह बनाए हैं अब के। चला देखी त का करत है। चल ना दिगाड़े, चल जल्दी। चला। चला देखते झटका जिन बताए देता ना, दांत साथ मारा टूट जाए। इहे दिन भर फरसई चलाउबे? का भा? हे अपने माई के सुन ले। माई यही? हम दतवा तोड़ दे, माई यही इनकर हो। जवन बाटेन पगलेटऊ ना, एनिवर्सरी मनावत हन इनकर। के एनिवर्सरी? तुमको कुछ पता ही नहीं, ऐसे बोलत है जैसे। हमरे मनसेधू क फंसाए अहिन। अब आप फंसाओ, मार देम ना, सही हो जाबू, जानू कि नहीं आई? ज्यादा बड़ बड़ बोलत है। ए, सुन, का बात है? का बात है? कुछ ना। ए, हम बोलाइत ना है, लेकिन ये जबरदस्ती आवत है ना। हम इनका बोलाइत ना है, कुकुर उनके नहीं दौड़े आवत है ना, भौजी, ए भौजी करत। अरे, का कहत है? ए बोलावत हिन। भैया, हम कहेन बोलावत हिन, हम जाइत ना है। अब हाँस के वाला नटई में डाल दे, समझ गया कि नहीं आई? ससुर नाथ मेहरारू हमार है, हम ओकर एनिवर्सरी मनाउब, तू ससुर का के हा, हा। बोलावत हिन, कहत हिन, आवा करा, हमका बहुत निक लागत है तू। घोटा धरो। अरे भाई रे। हम बोलाइत है। भले बा, तोहार ऐसे सहूर में मेहरी खाथे मार के, दूसरे के मेहरी खाथे मार के, की जाऊ? हम बोलाइत ना, तू जबरदस्ती आवत है। हमार गलती रहन भैया, हम जाते हैं। कहाँ जाबा? अब भाई पीटे लागब हम तोहका। ए, अब तू संभाल नहीं पावत, बहि गए हैं एकदम, ए। छुट्टू साँड़े से छोड़े रहा तू, पकड़े रहा करा, अपने काबू में के रहा करा। तो हाँ, तो खेते में बैठ के गुलछर्रा मारत हू है। ए, ज्यादा बोला जिन, चला घरे, यह बात ना होए। चला अब्बे तोहका बताए ससुर हम। चला, चला जल्दी। तू भौजी फंसा दे हमका। हमार भौजी फंसाई हैं। ये करत हैं। भौजी के लगे दौड़त हैं, खींच के कुकुर बन के। आवा, बढ़िया बच जा। चला जल्दी, जल्दी। का ठेला तू? पूजा करी तोहार। एकदम बह गया, हाथ गया है। भाई मनसेधू बस ना कह पावत हूँ तो हूँ। तू तो मेहरारू कहीं न पावत है। ए, ते जे अंदर, अंदर जे इनका सब बतावत है, मैं जे अंदर। देखे त का बतावत है। भट्ठा से मोह ले ली। हटा, धर के जा। जा, कामे के ना धंधा के। हम। अब मोट भरे का हो भैंस है, इनका संभाल नहीं पातू टकला हो के। तो जो ना खिया भैंस कह दे, माई के। भैंस का कह दे, छोटू साँड़ भाई यहू है। हाँ। हमरे मेहरारू कुछ बोला जिन, ठीक है? ससुर अपने मेहरारू बर्थडे मनावत, ठीक बा? हमारे मेहरारू का एनिवर्सरी और बर्थडे सिन जिन मनाया तो। देखा, तोहरे चलते हमें का का सुनाई पड़त है। सोवे में दिक्कत होत बाटे, गाय ऐसा करत हू। और तू? ई कौन ड्रामा फाड़ ले जात गया? कुछ नहीं फाड़े, ते अंदर से भागे से। कौन नौटंकी सिनेमा होए का? कुछ ना होए। अपने मेहरी ससुर बर्थडे ना मनाई पावत हन, कहे हमारे मेहरा को एनिवर्सरी मनावा जाए, पागल हुए। भगवती लूटू, जब हम भौजी कहे है हमार से एक बर्थडे मनावे के बा, पैसा ना रहे, भौजी पे तो पैसा बाटे, हाँ? गा दूसरे के मेहरी के बर्थडे मनावे, हाँ? अब बेटी तोहार मनाउब, हाँ, हमारा भौजी, हमारा। तू हिन मारा इनका, इनकर मारत मारत हमार समझा समझा दिमाग खराब हो गयो बा। अब इही भलमनसी बा तोहार सै के, इनका लिए चली जा, आज के बाद अगर देखाई गया मेहरारू लगे हमरे, फिर देखू तू। मुड़ी काट लेबा का? चलो ना बिगाड़ू, उठो जल्दी से, चला। चलो भगवती लूटो, आज बताओ तही। मारा। तोहरे चक्कर में ना का जनी का का होत बा, गाँव देश में नाक नुकरे कुल, कुल। तो का कुछ कुछ भौजी, हम फेर आउब। देखा? अब्बा, ये फरुआ से मारा से भाग यहाँ से। साँड़ अस होई गए हैं, दिमाग ना काम करत है। चली जा, चली जा, लख जी। अबे, हम तो करा डराते का लूटू। अखिया निकाल ले, मैं भाग यहाँ से।